कहो हे? का? बर्तनवा माजे। बर्तनवा काहे माजब? अरे काल पूज लिहे त का समझत है, आजउ पूजब का? अरे त काल पूजे रहू, आज जरता परता न मनाऊ? तब कैसन जरता परता? कुल कराही भगोना टोपा कुल, जाबा जल्दी से मजबा, खाना वाना बने कि ऐसे ही रहबे अब? मतलब एक दिन पूज ली होइए? नहीं तो रोज पूजब का तोहई? अरे काल त बड़ा गोड़े गिरत रहू, सैया जिन माजे, जिन माजे, राजा जिन माजे, ई कुल जिन किहा करे, अब हम कई लेबै। काली के बात कुछ और रहा। तो गिफ्टउ तो देवाए रहे तोहई। अरे का गिफ्ट देवाया, सारा गिफ्ट? बड़वार गिफ्ट दे होता ते का हफ्ता पूजित। हम तो सोची अब छुट्टी बाटे, थोड़ा मोबाइल वोबाइल देखी। छुट्टी नाई कुल बाटे। जा झट्ट से माजा, हमें खाना बनवाई के बाटे। हम तो यार का बताई अब तोहई हम, आजउ करवा चौथ रहा होत तब। अच्छा। साल भरे में 10-20 करवा चौथ परत, ज्यादा अच्छा रहा। सही कहत है। बजट बा तोहार ओतना? बजट नाई बाटे, एक दाम कुल काम हो जाता है कि अब चली रोज रोज बर्तन माजी। अब बर्तन माजे के बाद जा पोछा लगाया। ताका जिन। घंटा पोछा लगाऊ, अब इतना थोड़ी गिरब आई कि बर्तन माजत रहे त मजबई करब, अब पोछा ना लगाऊ। एक काम रोज बढ़ाए देबू, काली खनवो बनवाइबू। तो काल काऊ प्रॉमिस करे रहा, हमें गिफ्ट ना दे रहा, प्रॉमिस कर रहा ना। इतना ही ना एबे हम बिंदुआ हगे बोका गणिये धोब। हमसे ई कुल ना होए, बर्तन माजे के बाद हम जाता ही माज ही देब। बर्तन माजे के बाद तब का वादा कई दी है, झुमका तो ना देवाया, एक झुमका देवाई दे। कई दान लेबू झुमका, अब अपने माइस गढ़ाए रहू तीन तल्ला का। माइस गढ़ाए रहू, तू तो ना दे रहा ना। दुइयो महीना ना आई भे, नहीं, हर महीना झुमका चाहे। पता न कौने काने में लटकाई ही, एक कान बता। मजबा ना तो केहू लगबा, जा जल्दी उठा, फटाफट उठा। काल त एकदम देवता जैसे पूजत रहिन, बप्पा रे बप्पा, गोड़े गिरत हइन, मुड़े गिरत हइन, पानी पियावत हइन, तब अपना पियत हइन, अउ आज चला बर्तन माजे। जा माज ले यार, जल्दी से माजा। हाँ, जा। जा फटाफट माजा भाई, ताका जिन, खाना बनवाई बा, जा फट से। का भा दीदी? का भा, तोहू चली आऊ, जरी आगी में कोयला ना आवई। बर्तन वर्तन माजबऊ? आ देखा। अरे मोरे मारे, इतना बर्तन भैया से मजवावत हैं। हाँ, मजवाउब न त का करिही तोहार भैया? काल त खूब पुजवाएन, गपा गप पूजू। अपना हाथी है सब तू माज लेवा करा। तू माज लेवा करा। जरा जरा बेचारू बर्तन माजत हन इतना ले। आज कैसे भैया कह दू? हमेशा देवर देवर कह के लोहरियाए रहबू। और रात भर देवर देवर कह के पूज लेन, आजो जेठौत होइ गया इनकर माई के। अब कहाँ से तै रोज एक किसिम किसिम के साड़ी पावत है रे? यही पाए का काल? भूखी रहे। पाए नाई। हाँ। धरे रहे बक्सा में निकारे है। इतनी नगर नगर साड़ी धरे रहत है तई। ए, तोहरे पूजे रहू का दे रहन गिफ्ट में? ओ? लॉकेट दे रहन। सोने का? हाँ। एक हमार भतरा जर जात है, कुछ नाई देहे समका। आज दिन रात जब मजउबू खटउबू तब का देही तोहई? तू चली आवा करा, जा तुन मजवा ले जा। काल तो तोहू पूजे रहू न, जा मजवाई ले। काहे हम माजी? हम आपन माजब कि तोहार माजब? हाँ बस, नगद का नगद का खाई चली अबू। दे रहू का? दे रहू का? त हमार भतार माजे त तोहर का पीरा, त का आऊ है, तू लड़े बिदे आऊ है? आऊ जा मजवावा, हमसे का मतलब? त केथा भी न तू आई रहू पोल ले, किनकरे घरे चली देखी का होता? अपना खाली मोट के भाई से साइन। हाँ, तोहरे माई के कमाई खाता ही, मोट कही। चिमिर खाना ही ते। अपना 35 साल खोई गया, अब लुढ़ात नाई हो, क्यों का करई? चिमरा ही शरीर बा, नाटी खोटी में नहीं बाढ़तीन, न बुढ़ाई, वैसे परी रहथिन। जल्दी से माजा हो, खाना बनाउब। बतावा, काल रात भर दंडवत प्रणाम भय है। अरे सैया, तू ही कुल है, तू ही देवता है। हम तो कही बस करा, अब तो सुधर गए हैं, स्वर्ग में आ गए हैं हम। हमार रानी रानी हैं, सबके रानी पानी हैं। लेकिन अगर ई जाने होइत कि रात भर जवन खीर बखीर पूड़ी सेवाई कुल बनी बाटे, ओकर परिणाम ई निकले कि हमें सबेरे घिसे के परे, तो हम सरवा पूड़ी सब्जी कहे होइत, का करे बनवा, हम तो दाल चावल खाए के जी ले रहा होइत। जरा जरा तावा माजे के परत है। परेठा बनाइन, पूड़ी बनाइन, आलू पूड़ी बनाइन, कढ़ुई पूड़ी बनाइन, मार कराही बटुआ ठरुआ कुल एकदम रखा बाटे। काव काव माजी, ईन देखत हवे आलू फालू कुल छोल धरा बा। एकदम मतलब जीव जरि गया हमार बियाह कई के। सबके मेहरारू आहिन, सैया के अपने कपारे बैठा रही, हमार मेहरारू बाटे बर्तन मजवावत बा। जल्दी माजा, खाना बनवाई बा। चुप रह तू, खाना बनवाई बाटे। चिल्लात हइन खाना बनवइ बा, हाथ करिया होइ जाता हमार बर्तन माजत माजत। किचाइन होइ कि सरवा, हम तो कही अब आजउ आराम रहे। अरे। रोज करवा चौथ परत तब ठीक रहा। ई का होता बेटवा? का होत बा, जवन होत बा देखत हऊ। देखत त बाई। ए माई, मजवाई ले। हम मजवाई लेई? हाँ, ले मजवाई। मेहरिया से ना कहबा मजवाई ले? मेहरिया त हमें लिया के बझाई दिहू तू। बझाई दिया, बझाई दिया। हम कहे हमें देख लिया दे, नाही बेटवा, बहुत गुनी बाटे। तू देर परदेस कमाबा ना, तो हमें बना खियाए ला। अब माई से मजवावता। हाँ, तो तू माजे धोवे, हम ना माजब धोब, हमें तो बने बने परोस देता हमार पतोहिया। इही बतिया से तो हम थोर के खुश बाही कि तोहसी नाय कहत माजा, अगर तोहसी मजवावत तब का करतू? नहीं, हमसे नाय मजवावती, तोहई से कहत ही। लेकिन मेहर बसा है यार, तो हम कह दे कि ना माजब। हाँ, ला ना माजब, तब कहाँ से पैबू खाए के? तब तो कहे तोहार बेटवा नाय माजन, कहाँ से देई? तू न माजे न, तो गर्ज परे वो माजे, धोवे, बनवे, खियावे। कुछ ना, जौन पका पकाया पावत हूँ ना, हमरे देन है, जौन ई करियवा कुल घसत ही हम। करियवा घसत, हमरे ऊपर आज लड़ाई दे, जानक न्याय। हाँ, कट जाबू। कट जाबई। कट जाबू। झूठ मीठ हमरे ऊपर अड़ाई देत है। खात की ना कटबू? खात की। खाए तो है ये में नहीं। अब हट के जा, जरे पे नमक जिन छिड़के। जरे पर नमक छिड़कत है। जिन माजे, वो एक बोलाई के मजवावे। तो जा लियाई के आवा कान पकड़ के। लियाई के आई? त हम माजब न त खाबू का हो? तब का? सेवई पूरी, तब तो भकोसत रहे खूब। हाँ, अकेले ही हम खाए हैं। गोड़ धरवावत रहे। तू ना खाऊ। माजत की बड़ा नेवल लागत, माजे। रोजे त माजत ही, कलिए तनी छुट्टी पाई गए, तो हम सोचे अब ऐसा ही ऐस बाटे। ऐसे ही ऐस बा। तू खुदई मेहर बसा है। ए माई, मजवाई ले। हम न मजवाऊ, अपन माजे धोवे, हम जात हई घरे। लेकिन नैहरे न भेज देते काहीं ने। के? पतोहिया के। नैहर भेज दे, तू बने खियौबा हमई? आ जब हम माज लेत हई त बनाऊ लेब। बनाऊ लेबा। जैसन हमार पतोहिया बनाई देत है ना, वैसन तू ना बनाई पउबा। एक सुक्खा ना रखा माजे बिना, एक ही रखा बा। हाँ। एक हरियरका रखा बा, तब का? एक दतहवा रखा बा। हाँ, त रकम रकम के बर्तनवा तो बाटे। करियवा गोरका। हाँ, उही के मारा रखा बा। अच्छा, हट के जा। हट के जा। हम माज के आवत है। माज के आवत। अब अगर कुछ कह पावत है, बाल्टी में लिया के पानी दे दे। पानी दे दे, पानी ना उठा, गोड़ो ऐसे पिरात बाटे, हम पानी लियाऊ भर के दे। जा भर भर लियावा, अपन माजा धोवा। 6 साल से अगुआ हेरत है, जवन सार बियाह कराए रहा, अबे तक कभो देखा ना। के अगुआ के? का करबे? मिलतन ससुर तिहे देखाइत कि बर्तन मजवावे बियाह कराए रहा। अच्छा, अगुआ के हेर, अगुआ के छुए दिन। छुअब ना, हाँ। मुड़िया धक मसक देब, निपुर जाई। धइ के मसक देब, उहो मसक देब। या, का जरूरत रही अम्मन तेल गरमावे के? हाँ, तेल गरमाई जात है। हाँ, अब कोसी हम माज के, अब हाँ ना छूटे, कहीं ला कैसे माजे है, फिर माजे। हाँ, फिर मजवाई है। अब इतारे से माजे के पड़े। ऐसन बढ़िया पतोह हमार बाटे, गोर के मोट के। और केहू के बा पतोह? उहे गोरैया मोटैया लग चाटे। हाँ, उहे देख के हम शादी किहे है। काल ना देखे रहू कैसे गोड़े भहरात रही? हाँ, देखे रहे। देखे रहू ना? हाँ, देखे तो आज रहे। काहे ना भहरात बे? आज काहे के भहरात? आजउ करवा चौथ हौ, कह दो के। करवा चौथ। करवा चौथ के बहराई। बहराई ही। और का? या चिकनाई देत ही ले। हाँ, चिकनाई दे, माज ने आवा खूब बढ़िया बढ़िया। अब जात है ने, पतोहिया से कहब। हाँ, तो जा, हटा। हाँ, रोजे रोज मजवाए तो। जा, जा, चली। मेहर बसा भवाया ने। हाँ, हाँ, ठीक बा। मेहर बसा। अब तो मूड़ हमार ओखरी में परा बाटे, तो हम कुल भहई। अब मूसर थोड़ी गिनब, जौनई परे तौनई परे। मेहर बसा होई चाहे जवन बसा होई, अब यो चिकनाई देता ही लागे। बड़ी बड़ी पराता माजे एक बार। कहत रहे रात ही हमें माज ले दे, न पानी न आवे दिन, न माजे दिन। या कुल आटा पीसन लाभ कटकटान बा कि केतना रगड़ी है के हम। ये छूटे उटे न हमें लागत बाटई। द टोपवा माजा। हाँ, टोपवा ला माज दे है, हला ला, ला जे धोई ले, ला। ई नाय बड़की टोपवा। कुल संग है माजा, 20 हाथ गोड़ करब का? तो कैसन रगड़त ह थरियो, कायदे से माजा। माजा तई भे रहू, कटकटान बा। ऐसे माज जात है, जमीनिया में लगा के रगड़ा, एक दुई महीने से माजत ह, अबे आदत नाय बे का तोर? अब इतना ही हम जाने रहा हो, तो कौन बतिये बे? इतना धीरे धीरे मजबत पोछवा कब लगाउबे? के पोछवा लगाए? तू। घंटा पोछवा लगाऊ। काल तो पुजवाया, खूब गोड़े गिरवाया। ई मेल है 15 घंटा पोछवा ना लगाऊ। तोने कहता है, दुई पीस पुड़िया और देबे, हाँ, खीर हम कहत रहे कि तू देत रहू कि हला सैया खीर खा ले, हला सैया ला पूड़ी ले, पुड़ियो बनाऊ, खीरियो बनाऊ, सेवइयो बनाऊ, का जरूरत रही? इही बिना कि हम माजी। अच्छा, खाया नाई, निक नाई लाग? जौन खाए निक लाग, वह निकलत बा। निकलत बा। जा भटक जीव जिन जा रहा है। जल्दी से माज के दे। अब हम छोड़ छाड़ दिए, बताई देता ही तो आई। काम धंधा करत रहे, इतना नगद परदेस में कमात रहे, मेहरारू के चक्कर में चिनारी चला आए गाँव। ई हमसे छुटबो नाहीं करत बा। अब एके भेज देता ही, बाद में माजब। कुल बर्तन भेज देता ही और चलता ही बैठब, मोबाइल चलाउब। अब बाद में माजब कुल। के सारे का मतलब है? का हो देवर? का हो भौजी? बर्तन माजता आज? नाहीं, तू मजबू का? हम काहे माजी? तू ना मजबू तब का हुए? जरे निमक छिड़कई चली आऊ तो हूँ। सब तो करता ही नाहीं बा। माजस का? तो तू बहुत हमें मेहररुआ के जरूरत बा का? काल इतना निक पूजे है, अब मेहररुआ के का जरूरत बाटे? तोहई माजी दे। अच्छा, मजाई धोवाई दे। मेहररुआ कहे कैसे धोई ली है? और जैसे रोज धोवत रहे, और ढेर सटा जिन, हमरे करंट लागता। अब हम वहाँ गुस्सा में पूरा पूरा ऐसे ऐसे माजी ना हो, गुस्सा लग गए हमरे। अब माजे के उठब। रात दिन पूजिन, ओकरे बाद बर्तन घसवाता है तोसे। उनकरे पूजे ना हमार उमर बढ़ी ना है, बल्कि घट जाई। उपवास तो अपना रहीन, मशीन उनकर कुल अच्छी होइ गई, बढ़ी उमर उनकर, और दिन भर हम ऐसे खटाई ही। कुल निक निक बनाई लीन ना, तो दिन माजा जरा जरा। अपना जाई बैठी ना बे, तो पोछवा लगाए कहे हैं। तो तू कैसे जानियो पोछवा लगाए कहे हैं? ए, सुनान नाहीं क्या, इतना जोर जोर जो करत आहिन है त? एक काम कर, तू ही ऐसे बैठी रहे, थोड़ करंट वरंट लागत रहे ना, तो हम माज लेबै ने। अरे धीरे धीरे मजथा ना। अरे ऐसे चिकनाई देब हम आज के। तो खाली ऐसे बैठी रहे 10 मिनट बस, कुल बर्तनवा माज कोहर कइ देब, पोवारी देब कुल बर्तनवा। और तहार मेहरारुआ का करे हो? मोट के भैंस से बात है। अरे मोरे माई हो। अब उहउ माजी नाई। तब का करबा, माजे रहा, माजे के। जे बात ते कामे बढ़वत, केहू घटवत नाई बाटे। लेकिन कौनो बात नाई भौजी, पूरे गाँव के बर्तन अगर आई जाए ने, धीरे धीरे करे में सड़ियो भेजे बा का? सड़िए काहे टेंशन लेउ, जब इतना कह सकी था, तोहार सड़ियो धोई सकी थे। अगर तू बैठी रहबू, त हम कुकर सुकर कुल माज के चिकना देबै, तू खाली बैठी रहे। धीरे धीरे माजना, मेरू के तेज तेज माजता का? तेज तेज माजे भौजी, करंट लागत तो बैठी होई। धीरे धीरे माजे, बर्तनों फोड़ देबा का? बर्तनवा ना फोड़ देबै, ऐसे माजब तनी अच्छे चिक्कन हो जाए, खाली तू ऐसे बैठी रहे। हाँ, बैठी ना रह, जाते हम खाना वाना बनवाए। तब हमसे संझा ना काहे मजा पूड़ी आए। परेठा बनाए है। पूड़ी परेठा बनाए हऊ तब मुँह जिन मजवावे लागू। नहीं, काहे तोसी मजवाउबै? चला ठीक बाटे। तोरे मेहरारू तोरे थोड़े ना चली बर्तन मजवाई तोसी। ठीक बाटे भौजी, हम आउब संझा की। और संझा काहे मोटकी ना देखे ना, खून देता हूँ पकड़ के मऊ के। ठीक बाटे। जात ही अपन माजे। अब पता चला तो माजता है बर्तन ने। अब उ तो पता चलता ही बाटे। ऐसी बढ़िया रड़ुआ रहा होई तब ठीक रहा। अनसवा हमार बियाह होई गवा। बियाह कई हम पछतात ही। का हो माज भैया? चुप रह तू। माज भया, माज भया करता हूँ। ऐसी नगद तो होटले में कतौ बर्तन माजे होई, 10 रुपये कमाई। आज कैसन टाइम लागता? आज एक झउआ बर्तन बा। रोज छुट्टा मुट्टा पहिले माज लेत रहे, आज छुट्टा के संगे करियो गोरका कुल बर्तन। रोज त रगड़ कोहर कई देत रहा। बोलू भर जिन। आवे, आज तोहे खिया के जुड़वाऊ देबई। जब हम माजब तब न जुड़वइबू, हम मजबे न करब त का जुड़वइबू? आवा जल्दी बिट्टी हगेब जा, ओकर लंगोटा गड़ा हम हलकोर दे। भौजी रही तनी मेहनत लागत ना यह, जल्दी जल्दी मजात रहा, उठ चली गई, करंटौ लागब बंद होई। आवा बिट्टी टट्टी करे बा। बिट्टी टट्टी करे बा त हम का करी? अइगड़ हम हलकोर दे। जा उहीं कर। ऐसी बढ़िया करवा चौथ न पड़े तब ठीक बाटे, भला आदत न बिगड़े। बैठे बैठे मूती मारा का हो? ढेर के बोलू जिन, नहीं त ये कलछुलिए से बाहें धरब। कलछुलिए हे? अब इंदुआ हगी देब जगड़ हम हलकोर लंगोटवा ओकर। हटबे कि गुस्सा लगवाउबे ताई? कहित हगीस ले आवा, पैम्पस पहिना दी त ना लियाउबा, त लंगोटा पहिना है जा तब हलकोरा गड़ा हमें। ई हथवा कौने दिना बिना काम आए? हाँ, हथवा इहे टट्टी धोवे बिद्या। कहे जिन हो आवा, जिन हो आवा, कहे नाही, नंबर लगाए है त जा तोहू लंगोटा धोवा। एक तो तहार बिटिया झूर झूर नाय हगत कि लइ जाई लोकाई देई। हरियर हरियर जैसे केउ पालकी पीसे बाटई। ए पतोहिया। अरे अम्मा, तोहू चिल्लात हो, कब से अगोरत ही टोप माँज के दे जल्दी से बनाई त। के माँज के दे? के माजत रोज? रोज मजवावत हूँ? हाँ? हमरे बेटवा से तू बर्तन मजवावत हऊ, तोहरे लाज नाई बाटे? तो का करिही तोहर बेटवा? हाँ, कह दिया बेटवा के, तोहार बड़ाया लूटे है। हमारे तनी मोट के पतोह बा। हाँ, तो तोहइन तो कहे रहू मजवावा करा उनहु से। मजवावा करा। हम कहे रहे? हाँ, झूठे। मिली तो रहू। झूठे मैं जिन कहूँ। जानू कि नहीं? 2 महीना से आज माजत हन है, इतना दिन तोहे ना अखरात, तोहे बेटवा का अखरत, माजत का हन जानी कब माज लेत रहे। आज तो देखत है दुआरे माजत हन। उनके आगे हम बड़ाई लूटा है तोहार। अब ऐसन काम कबहूँ जिन करवाऊ। अरे अम्मा, रात भर पूजे, काल का का बना रहा? का का बना रहा? याद बा? हाँ, हाँ, जानी। तब 32 किसिम का खाना बना है, तो बर्तन जूठ न होए? तब 32 किसिम का खाना कुल परोसे रहू, कुल जानीत है। सेवइयो बना रहा, खीरो बना रहा, गोभी बना रहा, पनीर बना रहा, पूड़ी, कचौड़ी, आलू के पराठा, दकाऊ दकाऊ बनाए रहे, कुल ताम झाम। त खात की तो उनका बड़ा निकल लाग। अब रगरई ने। तेकरे माने हमहू खाए है, हमहू चली रगरी। तोहे के कहत रगरा? हम तू आवा चली ऐस करी, घूमी आई, आ रगराई दो नहीं। नाही, ऐसन जिन करा पतोहू। ऐसन जिन। तो ऐसे तो सीखे है। सीखे है। पापा से खूब रगरवावत रहू। कहिया रगरवावत? हाँ, रगरवावत रहे। जब देखा तब समोसा के दुकान रह, कराही माजत देखी पापा का अच्छा न लगे, कहत रहू, "माज दहो, माज दहो, धोई दहो।" त इतना दिन पापा माजन हमहू देखे है, वो सीखे है। तू अपने मन से दुसे काक दाई मजवाऊ, हम अपने मन से दुस मजवावत ही। ना, पहिले पापा वह करहिया रहे समोसवा बनवैने, ओहे में पानी नाई के धोई के अड़ाई देत रहे। हाँ, त एनहू हुए पनिये नाई के रच के रगड़ देता है ना। अरे, हम देखा है पतोहू, बेटवा हमार रगड़ रगड़ माजत बाटे। अब तोहे कहे रहे अम्मा कि बर्तने में पानी नाई दुहु, नाऊ नाई, करकटान में धई धई रगड़त हन, आधत बर्तन वही खियाई नहीं ही रगड़त रगड़त। त हम नाई देत, तू का करत रहू? बिजी रहे ना, हम देखत हूँ 3 बजे पूजे हो नाई। 1 घंटा पूजे रहू त तू सोवत रहू। एक त जोरिया गोरत गोरत 10 बज गए, ओकरे बाद पूजे पाजे सबके परोसे खियाए, हमहू खाए, 12-1 बज गया। 12-1 बज गया, हमहू जानत हई, सथवा सथवा त हमहू रहे। तो ओकरे बाद तू पनिया नावत कई सबेरवा ना आई देहे हो तू। बिसर गए। बिसर गया। देखा। तू उन्हें सुनावे बिदा में बिगड़त हऊ का? हाँ। अच्छा, तैसे बोला ना। हाँ, उन्हें सुनाही बदे। ठीक बा अम्मा, काली से इतना बर्तन ना रखब। हाँ, उतना चार ही बर्तन रखब, घस कोहर कइ देही। हाँ, घस कोहर ना करही, तू माज लियो करा। पतोहू ऐसन जिन करा करा। हमार बेटवा है ना, हमें बहुत तकलीफ होत है। अच्छा चल अम्मा, हम माज लेवा करब, तू धोई लेवा करू। हाँ, हम धोई देबै। चल तब ठीक बा। ई कहबू त हम कई देवा चला करब। मंजूर बा तब। लेकिन बेटउआ से हमरे जिन करवावा कर। अच्छा जा, उन्हें कहे हरक दा। जाई? बैठन, जा हरक दा, हम आवत ही। धीरे धीरे जाऊ। धीरे धीरे जौने तब से काक टोपा और ही रगड़ दे। और रगड़ दे। जा धीरे धीरे अम्मा, और धीरे धीरे जा। जौने कुल माज ने आवई। वैसे त मजे के मजा आइन गए होई। जरका ए जरका बेटवा, जिन माजे। ई बुढ़िया त और हरा के देता। जिन माजे, चला आवे यहाँ। आवा बैठे खटिया पर। हाँ, जवन दुई चार ठे होई अपन धोए आवई। आ कजनी का ई दौड़ी आवत आटई है। हड़, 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 हड़। एक तो देख हमार जीव जरत है। का भा दीदी? का भा तू बतावा? आ तुमसे बर्तन माजा तो देखा नाई जात है। तोहसे? त जा मजवाई ले, नाई देखा जाता त। काहे हम मजवाई ली, ऐसे बढ़िया राय हम अपने घरे धइ ले। के का? मनसेधुआ के तोहरे। बस यही बिना त तू तैयार ही हऊ कहिए से, सतर भतारा नहीं ते। हाँ। पूजू लिहिन हमरे भतारे के रखवइया वहिन। हमरे घरे तीन चार ठे बर्तन, तोरे घरे इतना बर्तन मजवावत हऊ मनसेधु से, तोरे शरम ना आवे का? धोइ के पी ना आए हऊ? हाँ, पी ना आए है। अच्छा, त तोरे इहाँ तीन ठे बर्तन बा, त एकर मतलब तू हमरे भतारे से मजवबू का? काहे मजवाऊ? बैठा खियाऊ, तोरी तर बर्तन मजवाऊ लइ जाई के। अच्छा, सतर भतारा, मतलब हमरो भतार रखे बिना तू रेडी हऊ, पूजी त लेहन हऊ। और तू काहे चली आवत हू धाई धाई, तोहे हर के है इतना तबऊ? किथा बिना आवत हू? आए रहे वैसे तो ऐसे। नजारा मारे आवत हू तू ना? सोचत हू ऐसे चला बेंसी बतियाब, वही बहाने ओनहु के देख लेब। तोरे लगे मोह बेकार बा, समझू कि नाय? काऊ? तोसी बोला बेकार बा। हाँ, तो जा। हाँ, जाता ही है। खाली भतारे बर्तन मजवइहीं बस, अपने उ बैठी रही। तोका ढेर पिराता तई माज दे रे हरजइया। काहे नाई तई माज देते, तोका इतना पिराता त? जा तुन माज आवा। माजब त हइये, हमार माजता त तोन्हन के का फाटता? तोर भतरा नाई धोवत का? तब वही मजा आवा। अरे 16 सोमवार भूखी रहे, इतना मेहनत करे है तब ऐसन आदमी पाए है, दिनों रात हमार सेवा करे। अबे त हमारो वहीं गोड़वो धोबइहीं। अब हाँ देखा आवत हन कैसे टनाटन दबावत हन। यह देख, कहत देरी नाई कि शैतान हाजिर, इनहू के मन रहत दबावे के। हे सैया, रहै देहो, हम माज लेब ना, भले किहे तू छोड़ दिया। का घंटा माज लेबू, अब तो हम कुल माज मूज ना आए। हे सैया। का? गोड़वा पिरियाता। गोड़वा पिरियाता त कपारे पे धइले, गोड़वा पिरियाता त का करी? हमरो त पिरियाता हथवा गोड़वा कुल। आई रच के दबाई देता। का दबाई देता? गोड़वा ही। तोरी न देई गोड़वा तोहार, गोड़वा दबाई देता। तोसी त हम बताई देई सही सही ने, बियाह कई फंस गया है। ना, त हम कहाँ खुशी बाई, पाँचों उंगरी कहाँ घिये में बा? पाँचों उंगरी घिये में नाई बे, दुनू बेला के बर्तन हम माजत ही, घरे के पोछा हम लगावत ही, दूध आनई हम जात ही, भैंस हम दुहत ही, कुल त हमहिन करत ही, तू का करत हू? बिट्टी के धोवाया? अब बिट्टी के तोहरे धोवावे के बाकी बा, ओकरे गाड़ी खगावे ना छोड़ाऊ। ऐसे झुरवावा, रहे तू धोवावे के। कौने मुँहे से तू मेहरारू होइ गयो, हमरे यही ना समझ में आवत देखा बाटे। कौने मुँहे से होइ गए। इतना दिन सही पान ठोवाई कोहर कह देबे, तू जान नाई पाया। खाली हो वही बिना कूदी रहू का? अच्छा, अकेले होवाए है। होवाए के पाल जात है, पोस जात है, तब बड़ी होत तू का करबा? हम का बर्तन माजे सीखे है, धोवे ना आए? हम हगा धोवाई। नाही। चला है, हगा धोवाऊ, घंटा धोवाऊ, देख लेऊ। हाँ, ठीक बा, तब ऑपरेशन जाता ही कराए लेब। हाँ, त ऑपरेशन करा लेबू त कौन बड़ी बात बाटे? चार ठे बिटिये बाहिन, बिटिये रही ना, बेटवा होत का भा? हाँ, त का होए, बिटिये दमादई रही, घर जमाई रख लेबही, कुल लुटिही ओन्नौ गोड़ पटिही दबाई, ओन्नौ बर्तन मजही, ना? ये कुल करवाइबू, कुल इनसे। समझ त गया तू, जब तक घर जमाई न मिले ना, तब तक अपने बिटियन के बियाहन करब, बुढ़वाई देबई। बुढ़वाऊ, वहीं पता लागे, पता चला बिटियन बियाह होत होत निपोरी जा। के? तू जब काम करसी न करबू, एक अढ़ैया खाए के भैंस घरे खाली पसरबू खटिया खटिया, तो मरी न जाबू त का जियत रहबू? आए सब के फूक ताप लेबै तब मरब हम। जियब, हमरे बॉडी देखे या, रोज बर्तन घिसत हई। अरे आज पड़ोसन आई रहिन, बर्तनवा माजत रहे थे। का कहाई? कुछ ना, बगलिया बैठ गई, पोआर देहे माज बर्तनवा हरिया। हाँ, काहे ना, उन्हें देख के तोहरे अंदर 440 वोल्ट का आई होई बिजली ने। उन्हें देख के ना बिजली आए, उन्हें देख के लजाई गई, जल्दी से माज खट गई। अच्छा, तबे तो ई ऑफरवा दे हन, तबे तो हमार गोड़वई नाई दबावत है। रात की पूजे गया बिना दबाए सोया नाई और रात नाई दबावत है। तोहसी हम बहस करे पार ना पाउब। हाँ। अब हमरे एक चीज याद आवत बाटे, एक मुंगरी लेके अगर तोहे लतियाइत न, तो सीधा नैहरे न मिलतू। हो देखत है। देखत ही। अब वहाँ परे फटाफट। ही ही करे। नुकुरा में समय उतार दिहू। नेकुरवा में तू बैठा था का? नहीं, काल त तद के नाथा पहिने रहू सड़वन की नहीं है। हम तो कहे कुल सुहाग हिम बा। अउ आज निकाल धई दीन जा बर्तन बतावा माजे। मांगिम सेनुर भतारे बिने, इहउ भतारे बिने, इहउ भतारे बिने, नकुरवा नकबुल्लो भतारे बिने, मीनउ भतारे बिने, कहाँ बा मीना? कहाँ बा पायल? एक तो पहिने आओ। देवावा, चला, चला, आवा, चली जौनपुर, रहई दे। देवावा। हाँ, बस। पोकी दी है ना? पोकी का दी है? देखा तार जीजा जात हैं। जीजा के हमरे जात जवन धरा बाटे, उ तो पहिनते ही ना हो, पाले ना आए हो। नमस्ते करा बड़का जीजा के। आवा, आवा जीजा। ए नंदोई। तोहार भैया हन। हाँ, तब? हमार भैया हन। तोरे माई के बेटवा हन। बड़का हन, हाँ। जा तुन राखी बनवाइ ले। हाँ, तब? जाता कहन तू अपने जीजा से भेंट ही ले। हम भेंटे अही। बम्बई से लौटा हन तोहार जीजा। वो कहते हम भेंटे अही, जा तू राखी बनवा ले। दमकत की। जो हट के पानी ओनी लिया, का आवा जाइत है। लेउचा लइ ले। जो लेउचा देता है। ऐसी नदी ग्याड़ू से तो बोलब बेकार बा। जाबे कि नाहीं ताई? नाही, ना जाबे। अच्छा, जो एक घोट चाहिए बनाओ। हाँ। जा, रकवा ढेर ना आया खून के। आगी लाग जाए, जात ही बजारे अंडा फंडा खाइ के आउब, तोहे कुछ ना लइके आउब। हाँ, आज सनिचर आ। का भा सनिचर आ? छोला खाइ ले। हाँ, तो जा, का बैठा है या? तो जात ही। जात ही। अदियन आया ना, हाँ, देखा अम्मा वाह, चाय पत्ती के पाती लगाए हईन, उहे रचिक तोर लिहे, चहिए में नया स्वाद आइ जाए। हाँ, उहे ननकी जवन हगे बाटे, रच के नाइक लई आवत है गिलसवा में। पी ना आया, दत्त तेरी की, ये त और हमेशा मारत रहत हन। थई आराम से सो नहीं, रच के तोहूँ के ले आई, पी ले। नाही, उही पिए, अपने माई थोड़ दे पिए। अरे, बड़ा टेस्ट आए ननकी के। आज बिट्टी वैसे भिंडी के सब्जी के नहीं करे, बजा धोआवा, समझ में आए। बिट्टियो हमार ना कबहूँ पालकी स्त्रिक से मार दे, कबहूँ भिंडी के बिया ऐसनी क्या रे। सजवक जवन हरियर की धनिया के चटनिया खाए रहू, ओकरी नइये हग दे। आज तो वैसे ही हगे बाटे, काल तो चाटत रहू बड़ू वीआईपी ढंग से। चटनी जिन याद दिलाओ, नहीं तो हम चटनी खाब छोड़ देबै। आज जौन दलिया पियत रहू सुरुक सुरुक, काल वैसे त केहे रही पियर पियर। सब पैतवक नहीं है। ई नदिया गाड़ा ना, इन्हीं पे तू हऊ गई बा, जैसे ही हमेशा सोवा रहे, रात भर दोई दोई मारे। परौं गए रहीन रेस्टोरेंट, बेबी कॉर्न खात रहीन, अउ वैसे बिट्टी हगू देहेस लेडीएस। बोलत रहे वैसे ही। बोलत ना रहब, हम जात ही साइकिल लेके बजारे।